भैया लोग नमस्ते, नमस्कार। तो आशा करते हैं आप लोग ठीक ठाक होंगे। तो भैया लोग, आज हम आए हैं वीडियो शूट पे। आज का वीडियो बहुत मस्त है, आप लोग को दिखाते हैं पूरा सीन। और ये सब बहुत अच्छे से सीन आता। पूरी टीम बैठी है। ये हमारे बच्चा भाई और पीछे भैया रे, पूरी टीम। नमस्कार भैया, आज वीडियो शूट होइ चलता है, वहीं राज भाई वीडियो बनावत हैं ना, आप सबके मतलब कल वीडियो में देखे मिले जौन है कैसे का भाई। तो भैया, यहाँ देखा था सब बैठे हैं, हाँ, थोड़ा बहुत दिखाई दे। वीडियो एडिट करते हैं भैया, कुछ जने थंबनेल बनावत हैं, कुछ न कुछ होता है, कार्यक्रम चालू है। भैया लोग, कक्का, मुंटीलाल, आदित्य। बस ऐसे ही बोल रहे जानकारी। झूठ नहीं बोला जाता। वो दे। तो भैया, आप सब एक, भैया रे, नमस्कार। तो भैया, फिर से एक नए ब्लॉग में भाई स्वागत है। आप सब कैसे हैं, कमेंट करके जरूर बताइए। तो भैया, हम आशा करते हैं भैया, आप सब स्वस्थ होई, मस्त होई, अपने काम में व्यस्त होई। तो भैया, आज वीडियो शूट होइ चलता है, जौने में कि आज आपन रोल है, देखत होई हम चश्मा पहिने, आपन किरदार आज पर वो साहेब कहा जाना, हमरे काका जौन हैं राइट हैंड, कहीं आज कहन सीन चेंज के लिए, कहें बरे हम किरदार न की पाउब, कहन ऐसे भैया, कहन भैया तुहिन किरदार का जानता है। तो आज किरदार ही नहीं थे भैया, अब अपना करे पड़ता है। आप सबके वीडियो में कल देखे मिले कैसे का है ना है, वो सब वीडियो में अपलोड करें, काका कोई पता लग जानता भैया। आज वीडियो शूट होए, बहुत जल्द सीन शूट होए वाला है। आप सबके वीडियो के चैनल के माध्यम से आप सब वीडियो देखे मिले। हाँ, आप सब कौनो परेशानी न होए, मतलब भैया वीडियो भैया देखा हम देखते बहुत ज़्यादा दिक्कत होता है भाई जाए में, तो कुछ समस्या है भैया, हमको समस्या ना था उसकी जनता है। तो वीडियो भैया शूट होए आज वहीं। ये देखा था, ये सब साइकिल वाइकिल भैया, ये सब काम में जाए, साइकिल काम लागे। और हमरे का नाम है, कक्का, कक्का देखा था यार, ये एडिट करता है यार भाई। एडिट ना करतन भैया, जौन हम कहती भैया स्पष्ट कहे चाहते ही, हम झूठ वाले नहीं भैया। पबजी होता है, फ्री फायर जानता है, फ्री फायर होता है, झूठ जिन बोला भाई, फ्री फायर खेलता है। देखा भैया, वीडियो के साथ साथ थोड़ा रच के मनोरंजन के दुनिया में चले चाहिए ना, तो अगर ना चले तो ठीक ना पड़े। तो भैया अपन अपन चॉइस है कि का काव खेले का, काव ना है भैया, हम तो खेल से कुछ नहीं रखे, मतलब कौने मनोरंजन नहीं रखे, खाली अपन जौन है वीडियो शूट करा, वीडियो डालो, बस ये सब काम रहत है। और जौन मतलब काम है अपन पर्सनल, बस यही सब, ठीक है भैया। तो देखा था सब एकदम धुआंधार जुड़ियन भैया। चलो ठीक है भैया, तब तक अपन ख्याल रखी, वीडियो करते हैं एंड। तो तब तक जय राम, जय श्री राम, जय हिंद, आदाब। तो भैया देखा था हमसे भैया, अबहीं आई खेत अपन सींचे जाता है आज, प्याज उआज रहन भैया। भैया देखा था भैया, पानी वही खुला है या तो भैया प्याज उआज सींची बरे ठनकी जात रही, देखत होइहैं आप सब। ओकरे बाद भैया आप सबके वीडियो का कथन कॉमेडी वीडियो शूट होइ गया, मतलब शूट पहले से मतलब हो चुका है। देखत हवा का कहा रे, उनकरे बाबू हन भैया, हमरे काका के बाबू हन, वो सब ही बाटन मिले तन वीडियो बनावत हन। देखत हा भैया सब इनकर काका खेत हो चुका है, देखा हे या हमरे काका खेत भैया ऑलरेडी पहले हो चुका है। हमरे काका देखत हा जा तुम, देखत हा जा काका भैया, देखत हा जा जो कॉमेडी बनावत हन। तो देखत हा भैया खेत ही भैया सींचा है जात, हाँ, आप सबके हम कहे दिखाई दिए जो मतलब पहले ब्लॉग भैया खेती बाड़ी, हाँ, देखत हा गाँव कल्लू हरे, कल्लू हरे आइ गए हैं। फिर बाद या देखत हा भैया पानी जाता है। वो यार है काटा यार घरवा। उधर कट गया यार। अरे काटा का, वो काटा थोड़ी। तो भैया हँसी मजाक होता है भैया, आप सब ओकर ना करही, दिल ठेस ना लेही, ठीक है भैया। हाँ, अब जब चरी बोई तो का सिंचाई पड़े ना, तो भैया सब पूछत हैं यार। सिंचाई, सिंचाई, सिंचाई। तो भैया वही देखत हा, अरे हम खाली हो तुरंत आओ बोल। तो भैया सब कहत हैं वीडियो अपलोड करी, काहे भैया जानता अब खेती बाड़ी तो कुछ हो चाहिए नहीं, काव खा पिए जाए भैया। देखत हैं भैया यार पानी है जात बरहा में, हाँ, ओकरे बाद का कहत हैं पानी, पानी पहले जा चुका है। या भाई चलते ही थोड़ा घार काटे, देखत हन भैया, पानी आ चुका है। बता भैया। भैया, हम वहीं काटत हई घार, देखत हई भैया। तो भैया, अभी हम घार काटत ही, पानी जाए बर भैया, प्याज होइया जौने, ठीक है भैया। तो आप सब भैया कमेंट कइके जरूर बताइए भैया, खेती बाड़ी जरूरी है कि नहीं। अब देखा भैया, खेती तो है जरूरी, नहीं कैसे का होए और आगे भैया। कॉमेडी के साथ साथ यहू थोड़ा फोकस करे भैया। देखा हम जहाँ आई भैया, आप सबके बराबर लोकेशन एकदम आप सब दिखाई, वो देखा था भैया, ये है या इहाँ कुछ ऐसे नज़ारा है सुबह सुबह के। भाई खेत, काका खेत ई आ रहे, जौन देखा था का खेत आ रहे हमार है, ये जौन पानी आवत देखा जा सके। चलो ठीक है भाई, तब तो अपन खेलेंगे, ठीक है भैया।